सोता परि गवा। हाय रे मोरी मइया, बूढ़ा आइ गई जानो का? अरे मोटकनौ, रतिया भर पहरा देत रहिउ पहरा, यही जुनिया से ओलर गइउ। अरे अम्मा, खनवा खाएन ना तो अलसाइ गए, तो कहला तनिका भर ओली के सुहताइ लेई, यही से ओलर गए रहन। अरे मोटकनौ, अतना दियर होइ गवा, हमरे सथवा बैठ के तू खनवा खाइउ है और तब से तू अबहीं सुहताते हइउ। अरे मोटकनौ, घर के अबहीं कौनो टहल भवा नाई है और तू ओलर के सुहताते हइउ। अरे झिनकिया, का हुआ, बूढ़ा चिल्लाते हैं? हमरे जान से चमेली जिज्जी, बड़की जिज्जी से झगड़ा होत है। भले होत हो झगड़ा इनसे मोटकनौ से, हैं, नाहीं तो हम सब काम करित है और ये मोटकनौ ये ओलर के सोवत ही। चलो देखा जाए तो चमेली जिज्जी। जरा जाए बहिनी, ये बुढ़िया टुढ़िया के मारा ना तनिको आरामो करे नाई मिलत है। अरे मोटकनौ, ओहलंगिया मुँह कइके गरियावत हू हम्मे। सबके घर के पतोहिया भिन्नहुके उठ जात हीन। बनाए खवाए सहित माँज के गोरुओ बछरू देख लेत हीन, जात हीन घसियो पात ले आवत हीन। अपने कुल गेदहरवन कहियाँ देख लेत हीन और वही के साथे साथे अपने बूढ़ो के सेवा पानी कइ डारत हीन। अरे बहिनी, हमरे यहाँ तीन जनी हईन, लेकिन के सोए कि एक्को काम इन्हें सबका सपरत हुए। ये सब है ना, तीन के तीनों जनी पटीदारी में मरी जात ही, पटीदारी में। अरे बहिनी, यही नहीं लखिया कि ये कइ लिया है। और बहिनी, यही नहीं लखिया कि ये कइ लिया है। अरे बहिनी, यही घर में हम रहन, अकेले कुल टहलिया सपारत रहन। और यही घर में अब तीन तीन जनी हईन, लेकिन के सोए कि इनसे सबसे एक्को टहल सपरत हुए, अच्छे से कइ पावत हुए। अरे बूढ़ा, जौन कहे को तौन हमसे कहो, का ओहलंगिया ताक के हमार चुगली करत हिउ? यह आदत तहार नीक नाई लागत है कि तीन चार भर बात होत है ना, तो जाके टोला मोहल्ला भरे में यहाँ बाँटि आवत हिउ। ई बताइ दो बुढ़ंचा कि कौन फायदा पावत हिउ कुल किहाँ से? तैका जाने तो गौवा वाले कि कैसा हो तू सब है। भल कहियो बूढ़ा, भल कहियो। ठीक है झिनकिया, जैसे हमसे सबसे गलती होत जात है, पूरे टोला मोहल्ला में बाँटत है, कहत है सबसे, वैसे हमहू सबे चला जाए, इन्हें कहा जाए जौने गलती करी है। अच्छा, तो तू दोनों जनी यही ठहरा खड़ी हइउ। अब्बे तुहें दोनों जन का कोनो टहली खातिर गोहराए होई, तो ना हियाँ देखाए पड़तिउ। और देखो भतार काटिन के, के चुप्पे चुप्पे खड़ी होके बात सुनत ही। जा बूढ़ा, तहार सत्यानाश होए, मारे हैं जियब भारो कइ दिहा हैं। अरे काव कही रे झिनकिया, एकरे बुढ़िया के मुँह से एक्को बात नीक नाई निकरत है, और जब एकरे कुछ निकरत है मुँह से, तो जहरे निकरत है। अरे हे मोटकनौ, अब तू यहाँ टुकुर टुकुर खड़ी होकर लखाओ ना, जाओ खेते और जाके खेते में टमाटर रखाओ। अतना महंगा न टमाटर, लेकिन तुहें सबका ओकर कदर नाई है। झउआ भर टमाटर फरा है, ओकर बेकदरी है, चिरई चुरुंगुल ओका खाए जात है। अरे माँ, चिरई चुरुंगुल नाई, ओका मनई तूरे डारत है। अरे चमेली जिज्जी चलो, नहीं तो फिर चार बात सुनवेबो तू। अरे कौन मनई खात है रे चमेलिया? हैं, कौन मनई खात है? अरे अम्मा, कलिया गए नाई रहन टमटरवा तूरे चटनिया बनावे खातिर, तो देखेन बिचवा बिचवा में का टमटरवा तूरा रहा और खूब धौंजा रहा। आय? अरे ई बताइ दियो, जब हमरे घर हमका केहू जाबे न करे निखर के, तो तूरे वाले तुरबे करिहे चोराई चोराई के। अरे यह मोटकी से कहित है कि भिन्नहिके उठ के चली जावा करो, लेकिन केसुआ की मोटकी सुना हमार बात। अब जातिउ नाई मोटकनौ, का खड़े होकर लखत हियो? जा बुढ़ंचा, तहार सत्यानाश होए, खटिया निखर जाए तार उखर पारौ। अरे मोटकनौ, काहे सब लाइन से खड़ी होइ गई है? जाबो कि सब तुराइ देबो टमटरवा? अरे जाई बे बुढ़ंचा, का हवाई जहाज हो जाई? अरे हे बड़की जीजी, आज हमहू चलबे तोहरे सथवा। सही रे चमेलिया? अरे हाँ बड़की जीजी, हाँ, हमहू चलित है, हमहू। चलो तो फिर ठीक है बहिनी, तुहू सब चलबो ना तो टीएम पास होइ जाए, तीनों जनी रहा जाए। अरे हे बड़की जीजी, हे, यह देखो केउ तूरे है। अरे हाँ रे चमेलिया, सही कहत हियो। अरे बड़की जीजी, हे, यह लंगिया आओ, यह देखो, आओ देखाई। यह देखो बड़की जीजी, यह देखो। अरे बड़की जीजी, यह देखो, यह लंगिया ऊपरा तनिको बचबे नाई किहिस है, जैसे केउ चढ़ चढ़ के पहा तूरिस हुए। अरे हाँ रे झिनकी, ई तो तू सही कहत हियो रे। देखो ऊपरा के स्कूल खतम होइ गवा है। हे बड़की जीजी, हे, ये लंगिया देखो, जान पड़ते जैसे केउ पेड़वा उखाड़ ले गए हुए। अरे हाँ तो बहिनी, हाय रे मोरी मैया, अतना मेहनत से हम सब टमाटर बैठाएन और बहिनी कतना महंगान है, अगर हम सब बेची ना तो कतना रुपया कमाई ले, यहो जानत हो लखपति करोड़पति होइ जावा जे अतने महंगाई में यहाँ। अरे बड़की जीजी, यह जाने रहो कि अपने गाँव में यहाँ दुइया चार मेहरारू हैं हथलुक्की, उन्हें दूसरन के धन देखाए पड़त है, सोचत है के के पाई, के के का उखाड़ सपार देई। राम दे कही तरह झिनकी चमेलिया, अगर वह भतार काटिन हमें भेटाई गई हिया ना, तो यह जाने रहो कि यही ठहरा उनका सबके ना इज्जत हम बिगाड़ देब, इज्जत। अरे बड़की जीजी, तो यही मेर उन्हें सबका ना पकड़ पाइबो। अरे हाँ बड़की जीजी, बहुत चालाकी से वैसे चोराया होती, बहुत चालाकी से। तब कैसे पकड़ पाइबे रे? अरे बड़की जीजी, टमटरवा के पेड़वा बड़ा बड़ा हइये है। तो का करी, काट डारी या का? अरे नाई हमार बड़की जीजी, चलो वही पेड़वा के पीछे हम तीनों जनी लुकाए जावा जाए। अरे हाँ हाँ बड़की जीजी, सही कहते झिनकी, चलो वही लंगिया लुकाए जावा जाए पेड़वा के पीछवा। बड़की जीजी, जैसे उ भतार काटी आए टमाटर तुए, तैसे हम सबे निखर के ओका पकड़ लीन जाए और लागा जाए गमगमाहट ओका पीटे। अरे का गजब के दिमाग लगाए रे झिनकी चमेलिया। चलो चलो बड़की जीजी, सब अपने अपने जगह पे लुका जावा जाए, न तो जो कहूँ आ जाए तो देख ले हमें सबका और फिर चोरइबो न करे, सतर्क हो जाए। चल चल रे झिनकिया चमेलिया, लुका जावा जाए। अरे मोरी मैया रे मैया, कहियो एह लंगिया तो हम अइबे नाहीं किहेन ना। अरे बहिनी, एह लंगिया तो बहुत जोर का टमाटर फरा है, देख तो कैसे घोफ्फा घोफ्फा लदा है। अरे हमार बहिनी, आज तो गठ गवा हमार सबके, अतना महंग टमाटर है और आज हम सब मालामाल होइ गए। अरे अम्मा, एह लंगिया आ जाओ, एह लंगिया, बहुत जोर का टमाटर लाग है अम्मा, आ जाओ अम्मा। हाय रे मोरी मैया, बड़ा सुन्नर सुन्नर टमाटर लाग है। हाय दादा, जान परत है जैसे ठंडी का टमाटर, गर्मी का लगते नाहीं है। अरे अम्मा, हे एह लंगिया आए के तूर लियो, बड़ा सुन्नर सुन्नर टमाटर है, देखत हू कैसे लदा है एह लंगिया। अरे यहू लंगिया तो गुछा है अंगूर अस, हम एह लंगिया तूर लेते, तू एह लंगिया तूर लियो। अरे चलो मोटकऊ का टमाटर चोराए लिया जाए, अरे तूर तूर चटनी बनाए लिया जाए, चलो यही मोटकऊ का टमाटर चोराए लिया जाए। अरे तूर तूर टमाटर बेच लिया जाए, अरे तूर तूर टमाटर बेच लिया जाए, यही महंगाई मा मालामाल होई जावा जाए। चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, अंगनू के माई का टमाटर चोराए लिया जाए। जाओ अम्मा, तू जवन मेर कहत हिउ। तब और का बहिनी, अंगनू के माई जान जाओ कि हमार एकदम पक्की सखी हैं, पक्की सखी। अब उन्हें ना कही तो रिसियाए न जातीन। अरे हे चटकिलिया हे, का हुआ अम्मा? चलो वैसे चुपचाप निखर लियो, अतना तूर लई गवा गया है, चलो भाग चलो। अरे रुक जाओ अम्मा, थोड़ा और तूर लीन जाए तो चला जाए। अरे चटकिलिया, ढेर लालच ना कर रे, ना तो जो कहूँ मोटकी ओटकी आइ गई ना तो यही ढेरे धुन देहे अच्छे का। जरे जाए बहिनी, तोहरे जाती एक चक्कर हम पाए हैं, भुलाने नाहीं अबहीं तक। फूका परे जाए बहिनी, बहुत हनक हनक के मारत ही मोटकी भतार काटी। अरे बहिनी, जितना खाब ना बेचब ना, उतना हमार निखर जाए। जा हमार अम्मा, तू अन्ना से मैं डरात हिउ। अच्छा, अच्छा, चटकिलिया भतार काटो झूठ है। अरे देखत हो बड़की जी, देखत हो जैसे अपने बाप का माल समझ लिहा हुए। हो क्या झउआ ले ले तूरत है। तब्बे बहिनी हम सोचत रहन कि कुल टमटरवा कहाँ चला जात है जैसे पाक होत है। बताओ ले हाल बहिनी कि हम सब अपने घरे वही टमाटर लेके एक्को नाहीं गए हैं, लालच के मारा कुल बेच डारी था, इतना महंग होइ गवा है टमाटर, कौनो मेर अपन घर चलाई था। और इनका भतार काटो के देखो, भर भर झउआ ले ले जाती घरे अपने चटनी बनावत हिन, गलका बनावत हिन और मंडी पहिया पहुँचावत हिन। और नहीं तो का बड़की जिज्जी, इतना महंगाई गवा है टमाटर, लालच के मारा मुँह तर भी टमाटर नाहीं गवा एक्को। कही थे रे चटकिलिया, ढेर लालच मा ना बाज, चल घरे अब। ठीक है अम्मा, जब तू कहत हू तो चलो चला जाए घरे। ला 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 ला। अरे बड़की जिज्जी, तो ले ले भागी जाथिन। का करत ही भतार काटिन, पकड़तो नहीं दौड़ के? रुक चटकिलिया भतार काटी, रुक। भतार काटो नहीं के परक गई हो, रोज हमारे के टमाटर तूर लेके चली जाती हो। हाय रे मोरी मैया रे, हाय रे दादा, हाय रे बप्पा, हाय रे बहिनी, आज इस चटकिलिया भतार काटी जाती जानो, फिर पिटाई जाबे। हाय रे मोरी मैया रे, हाय रे दादा रे, हाय रे बहिनी, चली हाली से भाग लेई हम। अरे हो देखो बहिनी, बुढ़िया भतार काटी तो भागी जात है। रह जा बुढ़ंचा, तार चोटी उटी उखाड़े डाई थे हम। हाय रे मोरी मैया रे, आज फिर पकड़ाई गयन। अरे घूम चटकिलिया भतार काटी घूम। तू दोनों जनी लखत काहू खड़ी होई के? मारो इन्हें दोनों जन का मारो। अरे नाहीं मोटका बहिनी, हम्मे ना मारो। अरे दुलहिन मान जाओ। अरे मोटका दुलहिन, हम आवत नाहीं रहनी, चटकिलिया के जाती आन है, हम्मे छोड़ दियो दुलहिन। बुढ़ाई गयू बूढ़ा, लेकिन तहार भाई चोरी नाहीं छूट। तुहे अपने पतोहे रोके चाही कि ई कुल काम ना करो, और कहाँ तू इनके साथे चली आई चोरावे। अरे हमार बहिनी, हम्मे माफ कर दियो, हमार कौनो गलती नाहीं है। कैसे नाहीं गलती है बूढ़ा? एका नाहीं जनतिउ कि जे गलत के साथ देत है, ओसे ज्यादा बड़ा गुनहगार होत है। अरे लखत काहे खड़ी करे चमेलिया, मार नाहीं पउतिउ? अरे बड़की जिज्जी, तू ही मरतू नाहीं, गरहरे बढ़िया गम गम। लियो, ले लो भतार काटो। हाय रे मोरी मैया रे मैया, आज चटकिलिया भतार काटी जाती, फिर गम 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 पीट गयन हम। अरे हमार अम्मा, देहिया टूटी जाती, खूब कूची समय मोटकी।